बताऊ, कब से झिनकन झिनकन कह के गोहराई थे, मरी काटा काम करी तो न करी, और करे लगी तो इकट्ठे कुल कई डारी। हाँ, अब ये पैरा ढोवे का लागे, हमका लागत है कुल खेते काजे ये ढोए लेइहैं। हाँ, अरे जतरा खाए भरे काम रहा उतरे ढोते हो। हाँ, गांज देहे कि फिर दोबारा न करे के पड़े। यह आदत हमका नाहीं नीक लागत ही। वाह रे झिनकन। हाँ, सभे सुधर जाई, लेकिन झिनकन हमरे ना सुधरिहैं। भौजी। अरे दादा, हाय राम हो। हमार तोहरे में जीव लाग रहा भौजी। ओ हमार दीदी, ओ हमार दीदी, आइ गयू तू। हाँ। हम कहा कि चली जाई, भौजी रिसियाए ना जाए कहूँ। हमार जीव खुश होइगा, जीव खुश होइगा दीदी। हाँ, हमरे बाती के लाज राखियो, कम से कम चली आई। नंदोइस तोहरे सबेरे अटक गइन, हम कहा लेके चलो, हमका छोड़ के आओ। हाँ, चली दुई कौर खिचड़ी खाए आई, भौजी से भेटाए आई। कहाँ तुहका मौके लागत है, कहाँ उते हो तू? और का? कहा अब की हमरे फोने पर कहेन, हैं, और माने लिहू। आज तो कौओ बनेरी बोलत रहा, तो हमका ई पूरा पूरा विश्वास होइगा कि दीदी हमार अइहैं जरूर। बैठो दीदी, काहे ठाड़ी हो? अब आयन है तो बैठब तो हइये है, काहे ना बैठब? और बताओ। हाँ, हमार सब हाल चाल ठीक है, हम ठीक ही हन। और कहाँ है नंदोई? नाहीं, रुके, जल्दी आन नहीं। आए, सथवा कुलदीप रहे, वह रहे, हमका छोड़ के अब्बे गए हैं। हाय रे दादा, उनका रुके के चाही। बताऊ, ई दीदी कौनो नीक काम है? ई कौनो नीक काम है? बताओ, मुहारे से ऐसे चले आए हो बिना पानी पिए, आज संक्रांत के दिन, आए? बताओ, बाभन ऐसे द्वारे से चले गए, हमका नाहीं नीक लागी। हमहू कह रहा उनसे कि पानी पत्ता पी लियो, अतरा काहे जल्दी आन हो, लेकिन नाहीं रुके। हमका घर होती, हम रोक ले। अपने नंदोई तो जनते हो कौन मेर है, रुके नाहीं। कुलदीप सथवा अइबे कीन, तो उनका तहसील जाए के रहा, कुछ कागज पत्तर उनका अपन लिए के रहा, जमा करे के रहा, तो उन्हें साथे अपन निकल गए। उनका ऐसे काम जोरान ना हाथ है, ऐसे काम लेके निकरते हैं, कहूँ तहसील के काम, कहूँ कोर्ट कचहरी के काम, यह सब लेके निकरते हैं। तई में कुलदीपो रुक जाते हैं, वहू रुक जाते हैं, पानी पत्ता पी लेते तब जाते हैं। बहुत दिन होइगा कुलदीपो को नहीं देखा। बताओ, बहुत पछताई थे दीदी। हाँ, जतरे तोहरे आए पर खुश भएन, वतरे हमका यह बात के दुख बा कि बताओ, नंदोई ऐसे मुहारे से चले गए, हमसे मिलबो नहीं किहिन। तई भर उनके गोड़े धइ लेइत, पाँव पकड़ लेइत, आशीर्वाद ले लेइत, ई नीक नहीं लाग। बैठो, कब तक ठाड़ रहबो, बैठो। ओ भौजी, आए गेन तुसे मेल भेंट होइगा। ई समझ लियो, खिचड़ी के स्वाद बढ़िगा। तो तू आई गई, तो एका जाने लियो। हमार मन है पहले तोहार गोड़वा धोई देई। हाँ, गोड़ हाथ तोहार धोई देई। अरे, अब्बे धोई लियो गोड़ हाथ। अच्छा, ठीक है। बताओ, रुको तो, अब्बे निधर के खूब बढ़िया से जतरे देर में धोई, ओतरे खूब दबाए दबाए कुली थका उतारब और ठीक से धोई। जल्दी जल्दी तई सब्जिया काटी लेई। और बताओ, भैया ठीक ठाक हैं? दो रूप दिखाने नहीं, कहाँ गए? अपने भैया के न पूछो। भैया तोहरे वैसे हैं जैसे रहे, नाहीं बदले वो, वो तनिको नहीं बदले। और कहाँ गए हमरे झिनकन? झिनकन, हाँ, झिनकन कहूँ गया है, पहिरा ढोवत है। अब्बे आवत होइहैं झिनकन। बहुत दिन होइगा भौजी, झिनकन का नाई देखा, बहुत दिन होइगा। हाँ, हाँ, बहुत दिन होइगा नाई देखियो, ई तो है, ये है। खाली काम करो बस, खाली काम करो और कुछ नहीं, काम ही करे के रहा तो दिन भर। वह देखो, आइ गे भैया हमार, हाय दादा पूत हमार आइ गे। देखो तो क्या हुआ है, देखो। हाय हमार भैया, ओ हमार पूत, तू कतरा बड़ा होइ गयो। हाय रे दादा, तू का कितना दिन बाद देखा भैया। ऐसे ठाड़ रहबो, पैलगी कइ लियो। का है? पैलगी करे बाबा, अब ये कहिए कि खुश रहो, बड़ा खुश हो, तुरंत बड़के हो जाबे। हे दीदी, इनके बातें बुरा न मानो, ई मरी काटा ऐसे बोला करत है। यह मरी कटोक देखो, बोली देखो, बुआ है तो कहीं मेरे के काहे के चाहिए? पैलगी करो। रहा दियो भौजी, पैलगी करे नहीं मन है इनके, ना करे, ना करो बच्चा तू। ओ हमार भैया, पैलगी ना करो तू। हाँ बच्चा हमार, तू वैसे जुग जुग जियो। हाँ, वैसे खूब बाढ़ो बच्चा। देखो बुआ, ज्यादा बोलो ना, एक बात जान लो। हाँ, नीक नीक आए हो खिचड़ी खाए, खिचड़ी खाए चुप्पे चली जाओ। वाह रे भैया। इनके बातें बुरा न मानो दीदी, मरी कटऊ नहीं कहे, कहाँ बताई तू का? जो छुआ छिड़के के तो लाओ, छुआ छिड़क ली, हम नहाबे ना, हमरे जाड़ बहुत जोर लाग है। हाँ, ओकर बाद खिचड़ी निकालो, हमरे भूख लागी, हम खाई। हाँ। का करी थे, ये सब्जी काटी थे, तैयारी करी थे, हाँ, सब कुछ होई का है, अब खायो। पहले तोहर बुआ आई हैं, इनके गोड़ हाथ धोई देई। काहे गोड़ हाथ धुल के धो नहीं है, साफ नहीं है, का धोई हो गोड़ हाथ? ठीक है तो बच्चा, हमार गोड़ हाथ बाद में धोई दे हैं, पहले परस दे, तू खाए लियो। हे दीदी, इनके बातें बुरा तनिको ना मानो, रिसियायो तनिको ना। हाय दादा, अतरे दिन बाद आई हैं, तो कहे मेरे बोले के चाहिए। कुछ गलत बात बोली था? या देखो या। ओ मरी कटऊ, आज संकरात है, हैं? पहिले बाभन खाइ लें, द्वारे प आई हैं, गोड़ हाथ धोइ देइ, इनका पहिले परसि देउ, दुइ कौरी खाए शुरू करे, तैसे तुहू निकाल देब, तुहू खायो। आग लागी तोहरे पेट में मरिकटऊ। का कहा तू, का कहा तू? ये खा लिया तब खाबा? ये का है? रोजे आवत रही, खात रही, तब हम खात रहे। हाय रे दादा, हाय राम हो, अस जानत होइत हम जो तो तोरे नंदोई से कह देइत कि रुको, कौनो मेर खिचड़िया खाइ ली, सथवे चली जाई। सुनो, सुनो, सुनो हमार बात, अभी ज्यादा दूर ना पहुँचो है, हाँ फूफा, ज्यादा दूर ना पहुँचो। हमरे मोबाइल में तोरे पैसा ना होए, ना लाई होए मोबाइल, तो हम दूसरा मांग ले, नंबर याद है? अरे राम हो, हाय रे दादा, ओ भौजी। वो तू का दरू पकड़े है, तू फोन मिलावे कहत हवा। ये देखो यार, एक बात बताओ, वो तोरे घरे खिचड़ी नहीं बनी रही है, खाए आई हुए? ओ हमार भैया, अब का बताई, हमरे घरे खिचड़ी बनी हो तो बच्चा हियाँ का करे खाई? वो खिचड़ी खाए के तरसी थोड़े रही, तू का दयू पकड़े मरिकटऊ। अम्मा हो, ज्यादा बोलो ना बस। हाँ, ज्यादा बोलो ना। अब ढो ढो लेके आए नहीं हुआ खेते से, हाँ, गाय गोरू को खातिर, अब कुल उठा लेके जाबे, जहाँ लाने हुए थे, कि तो बोलो ना पकड़ पकड़। तू का भैया खाए मरिकटऊ। आ त्योहार एक दिन, आए, तू हमसे गारी सराप सुनबे हा? ओ भौजी, रहाई दियो, हम बाद में खाइ लेब, पहिले इनका परसि दियो, ये खाइ लें दादा। ये आई गई तुका भौजी भौजी कहि के तुका आपन बनाए ले गई। ठीक है, ठीक है, ठीक है। ओ दीदी, जो कहूँ इनका हम पकड़े पाए जाई, तो आज तो हम दीदी चाहे जौन हुए, इनके मरते मरत आज इनके हम गोड़ हाथ सब तूर डारी, मुँह इनके फोड़ डारी, जौन मेरे बोलत हो। ओ भौजी, रहाई दियो, कौनो मेर आज हमार रात कटे, काल सवेरे हम तोरे नंदोई बलवाए कौनो मेर चली जाबे भौजी, चली जाबे हम। ओ मरिकटऊ सोचे रहा कि आई हैं, चार छह दिन रुक के हाल चाल खूब करब, खूब बोलब बतुआब। आए, तू भारू की है मरिकटऊ, हाँ? काहे 2-3 दिन रुके? और एक बात बताई दी, 2-3 दिन रुकी है, और हमारा रजाई ओढ़े नहीं दी हो, हाँ। आ, ये तो, वो तू का दयू पकड़ो। हे जीजी, इनके बातें पे तनिको बुरा न मानो। ओ मरिकटऊ, हाय रे दादा। जैसे कोई आई जाई रात में, तैसे कहे, "हे हमार भैया, तू कथरी ओढ़ ले, रजइवा दे दी, उनका ओढ़ ले।" काहे दे दे हम? ओ हमार बच्चा, हम आपन यहाँ साल लाए ना, यह ओढ़ के रात काटी ले पूत हमार, लेकिन तोहार रजाई ना ले। तू का दयू पकड़, तू का दयू पकड़, तू असमनी हो ना, असमनी हो ना तू। ओ भौजी, का अबहूँ रजाई गद्दा नहीं बनवाइन भैया? तो अपने घर से ले आओ, दुइ तीन ठो दे दियो भैया। हाँ, अपने घर से ले आओ। हे झिनकन, हे झिनकन, हम कहित तू त्योहार एक दिन हमरे हाथ से मारे ना खाओ भैया। उठ परब तो तू का बहुत मारे बेहकर जानी लो, बहुत मारे। हम कहते तू खिचड़ी निकालो, हम खाई, ओकर बाद इनके गोड़ धोऊ, मन उनके मुँह धोऊ। हाँ, पहले हमका खिचड़ी निकालो, हम खाई। ओ भौजी, हम नहाए धोए घर से चले ना है, फर्जी है ना हमार गोड़ हाथ न धो, इनका कौनो मेड़ दियो, ये खाए, इनके पेट भरे। मानो हम अघाई गेन भौजी, अघाई गेन, अघाई गेन, अघाई गेन। तू का दही पकड़े, तू का दही पकड़े, ओ, ओ। हाँ, काटा, ये देखो, मारत ही हमका ये। ये हमका मारती, मारो, मारो तू, मारो। अब हम वहीं पे नहीं करबे, इन्हें लेके रहो। हाँ।